मावा? का भैया? अरे तू यहाँ खटत बाटू, तोहन कुछ समझ में आवता? का हो? एक ही जौन पतोह तू लियाई हऊ। हाँ। का हो, कहाँ बाटू, चलबू हो? का हो? चलबू बजारे उजारे, का कुछ कहत रहो, ले एक बार बजारे में। हाँ, बजारे तो लेके रहा, लेकिन यार अभी थोड़ा सा नहाए ना, बहुत ठंडी लागत या। तू ना जड़ात है का? हम बहुत जड़ात है, अभी और हमें कपड़ा लेके बाटे, तुहें जौन कुछ पहिरे को पहिर ले। पहिर ले, कहत रहे ना, हमहू के लियाए चलता ना। चल, तू कहे, ए, छतवा, माइयो कुछ लियावे बाटे। ए, चुप रहता, उनका बूढ़ा का लिए हुआ, तू तो और है, जब अपना कही था लप से माई के ऊपर कूद जा। चला, हमका छोला ओला कुछ खियाए लियावा। बस, चल, चल, तुरंत चल। पानी पूरी खियावा, और अपने माई से जिन बतावा करा, पूछा करे, कह देवा करा, करे दवाई लियावा। झूठ बोल देबे ना? हाँ। झूठ बोला करा। वो बुढ़ाई दइया जानता, वो दाले चावल खुश रहते हैं, उनका दाले चावल खियावा अरे करा। चला ही खड़ी रहबू, तो वहाँ सब देख लेइहीं। चली। चला। हे, सुना। हाँ, का कहत हऊ? अबहीं आवत है, तनिका कोटिया पहिन लेई, हमहू जड़ात है। जा पहिन ले, जा, हाँ, जल्दी आओ। चला, आवा। भर मेहरारू। अरे जल्दी आबू हो, लेट होता है। बस, बस, आइए हम। ए, यही रच के पकड़ा। अरे, हमरे कांपत है। अरे, अरे, हम तो सोचत है तोहरे माई ने आ जाने, भाई, बड़ी बवाल हो जाए, जाउन पउबा। कमवा करे के पड़त ना, खिसिया जात बुढ़िया तोहर माई। जा, तू खूब पुजाई ले। चला। अच्छा। सही है? हाँ, सही है, चला। चली? हाँ, चला, बहुत जड़ात है। हाँ। का हुआ? तेल खतम बा का? तेल तो नाहीं खतम बा। तब कैसे टंगिया उठावत है, तेल खतम नाहीं बा। ओहो। हाँ। चली? चला धीरे से, जौन तुम कुछ खाए तो खाई ले, फिर बताओ जी कुछ। खेत में काम होई के बाटे, अब ठंडे लागत है। चलिए मुरई ले चल, धो धा के सलाद बनाई दे। सलाद बनाई दे तो कम से कम खवाए तो। काहे से लाई धरा बने, बहुत दिन से खिचड़ी बिध गए, एको दिन। अरे, कैसन बच्ची? तो यहाँ बैठा है। पापा मम्मी लाई गए बाजारे, हम घर रखावत हई। पापा मम्मी गए बाजारे? हाँ, जैसे मम्मी तोहका ना मानती ना, वैसे हमहू ना मानती, हमहू ना लगे। हम जानत है बेटवा, हम कुल जानत है। अब ये सोचा मन मान ले घूमत हन है, वो सही बात हो, खुदे में बतावे गन। वो जब से आई है ना, तब से माथे नचाए नचाए एकदम बेकार कहीं ना आवत है। बजाए हम खियावे। हाँ? का कुछ कहीं तो नहीं तोके तोर मम्मी? नहीं, हमसे कुछ कहीं नहीं, हम देखे जात रहे पापा लेके, तो हम आए घर रखावे। अरे वो ना दलित है ना, उनके बुद्धि नाई नहीं है। जब देखा तब नचौते रहत हैं, ओनहु, ओनहु। न तोहे के मानत हैं बेटवा, न हमाई के, धइ देती है, आए दे, या के ले आए खाए बदे त जिगर गया मारो, दस जग नाच लेके नचावत हन उनका इज्जत के। अरे, ये तक ना आए हुआ। बाजारे में जा घूमत हन, छोला समोसा खात हन। भैया, तू देखे रहा? अरे, देखा का हम भाई, हाँ, अच्छा, तू जा। करत हऊ ऐसे। हम अब उनका हम निपट लेबा, वो गुलाम बना के रखे बा हम। हाँ। तू जा, अब बर्तन में धोए ले तो बताए। हाँ, उनका तुरंत सेट करा। आए हो मेरे। अब का होई? बताओ तू हमें अब। का होए का? अपने माई तू डेरा था, जिंदगी भर डेराबे करबा का? तू चला उतरा, का कइले ही? हम तो कहते ही ना, बूढ़ा घर से निकाल दो। ये सही रहे। निकाल दे? आवा। तब आजादी मिल जाए ना? आवा तो ना। जब कही ना अपने माई तक लजावा जिन करा, डेरावा जिन करा करा। बा रे बेटवा बा, खूब मन माई लेके घुमावत है। तो घुमावे ना, तो है घुमावे बुढ़ाई दैया, हाँ? तू कैसे हमें कह देत हऊ? काहे ना कहबै? भतार हमार है, लई घूमत है, तोहे का तकलीफ होता? हमार बेटवा बाटे। तू ना जवानी बुढ़ऊ के लई घूमी रहू, रोज नहीं। टक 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 जात रहू, हनीमून मनावे तू, हाँ, पंजाब, गोवा, पता न कहाँ कहाँ चली जात रहू। तू हमें देखे रहू का? हाँ, रान पड़ोस ना बताई ही क्या? कैसे रान पड़ोस देखे? चुप रहो, हम भाई, हमसे निपटा करा, उनसे जिन बोला करा। काहे? काहे हमार का? बेटवा हउआ है। तार बेटवा है ना? हाँ। ज्यादा रिस लगाबू, छोड़ चली जा, बियाह होत नहीं रहा, कैसे ओकर बियाह होई के? अब ई चक्कर में जिन पड़। हे माता जिन बोलते अब हैं। 18 जने पूछा था ना। तो जा फेर से करबू का? हाँ। अरे कइल्या, औकात बा करे के? औकात ना, औकात है, तू का जानत हो हम कइल्या? तू घरे में रहवैया हो कि नहीं रहवैया? ए, तू काहे बार बार बियाह धमकी देत हो अरे, हमरा यस रहा हीरोइन से जौन पाइया मेहरारू, नहीं बियाह होत ना, टकलई रह जाता तू जिंदगी भर, समझा? तब, हाँ, तब नहीं, कहाँ हीरोइन गुलाम है। भाई है वो है। हाँ, गुलाम तो गुलाम बनबे करके की रखे हमारे बेटवा के ही है। हाँ। हम चाहे तो हम दूसर बियाह कर ले हैं। कर ले। हे माई, हाँ। अब तू जिन बोला, हमार मेहरारू भाग जाए वहाँ। कैसे भाग जाए है? हम दोनों जने रहब, तोहे रहे को रहन, चली जा घर से निकल के। निकाल के तो वहाँ से, अच्छा। छोला खाए गए, गोलगप्पा खाए गई रहू। के होता? कैसे जानी? के कहे छोला खाई गई रही? हम कहते हमार दिल कहत बा। तोहर दिल जैसे ऐसे कहे तैसे हम मान लेबे, छोला खाई गई रही, देखे रहू तू। का साबुत चाहे का तो? हाँ, साबुत चाहे, साबुत देही, हम सब छोला खाई गई रहे। ते हम फंसावत है का? फोन करे का माई लगे ते? उ का फोन करे है? ए बुढ़ाई दाई मैडम बनी, इनके लगे फोन कई बताई हम छोला खाए ना। हम गोलगप्पा खाए नाहीं है, गई रहे दवाई लेवे। दवाई आने नाहीं गई रहू है? नहीं। नहीं। का करे गई रहे? गई रहे गोलगप्पा समोसा खाए है। गोड़वा हथवा कुल पिरात है एकर। तोहरा पिरात ए, हम कहती ना, हमार गोड़वा दबाई देता यार, बहुत दर्द करता। बैठा। अरे, तोहरे शरम अरे, तोहरे शरम में आवत या, तू बेटवा पतोह देखत यौ खड़ी होई के। खड़े होके ना देखाव का, वो लड़के देखा बा। चले जाऊ, बीच में बिरारी खेड़िस पड़ जा, तू आवा हो, चली हम। क्या? आ, कुकुरिया के देखा, उहो नारद भवा, उहो नारद भवा, ते दोनों मिला के। अपने माई से कही जा, अब आज के बाद चली जाई नैहरे, चाहे अनाथ आश्रम में ले जाओ, उनका छोड़ आवा, और घर में दोबारा आवे के ना चाहिए, उनकर कपड़ा लत्ता ज्यादा के आवा, अब ना आवे। का घूरत या? न करबा हमार कहा, हमहू छोड़ के चली जाबे, रड़ुए रह जाबा जिंदगी भर। नहीं, छोड़ मत, कुछ रहम करे, माई है। माई है, चला जा, जितना कही उतना ही सुना। माई है। हमार बेटवा पतोह तो है। माई, ये तू अपन कपड़ा लेल पूरा। नहीं, नहीं, शादी भे बाटे, फिर दोबारा शादी होए कि ना होए। ठीक बा भैया, ठीक बा, जा तू गुलाम रहा, हम जात हई, हम जात हई। हैं? ओ माई, कहाँ जाता? कहाँ जाती है? ए, कहाँ जाती है भैया तू? नहीं दादी, कहाँ जाती है? हम तू चला, पहले दूध पीला है, सुना। दादी नहीं जावे। अरे। दादी रे, कहाँ जात हो? का करी बेटवा, तोहार पापा मम्मी हमें घरे से निकाल दे हैं। हम और चला। नहीं भैया, तू जा अपने मम्मी पापा के लगे रहा, तू हमें लगे जिन आवा। हम तो जाते कहाँ मांगब खाब, कहाँ रहबै है। नहीं, हम और चला तोरे साथे। नहीं भैया, तू जा घरे। तू अच्छा बेटवा। तोरे साथे चला। नहीं भैया, तू अच्छा बेटवा। ठंडी बहुत पड़त है ये। तो लकड़ी की व्यवस्था कर ली पहले। गोलिया, गोलिया रखे है। हरी राम रे। अरे हे, हम कहत हई ना, माई क निकाल दिया, वो अपन बच्ची ना माई क पीछे पीछे भाग गवा, भाग गवा, जा पकड़ लौटा ले आवा। जा पकड़ा ना। ओ गब गया दिन लौटा ले, भाग गवा। हमार कहा करबू ना तू ना। ओ गब गया ना। नहीं भैया, ऐसन करा, तू जा घरे है ना। माई जैसे तोका हम निकालते ना, उसे ना ऊपर आओ, जो मनो सबको लात मार के निकाला। ठीक करा बेटा, बाकी तू जा घरे है ना, तू जा घरे। तू कहाँ जाता बेटवा? माई साथे जात हई। तू चला घरे। नहीं। माई ऐसे नहाए। नहीं, माई नहीं, माई निकालता, हम ऊपर आओ, तो सबको लात मार के निकाला। कवन दिन देखे पर बेटवा, हम ना निकाले बेटवा, हम माई ना निकाले है, तोहार माई निकालिन है, तोहार मम्मी। हम रोकत रहे, तो तोर मम्मी कहा कि तू माई रोक लेबा, हम चली जाबे। जा भैया घरे तो। नहीं। जा बेटवा। तू चला घरे। नहीं। हे माई, एक ही हमार सहारा बाटे। तो अगर बियाह के जा भैया। नहीं, नहीं, अब तोहरे बिन जात ना बाटे, तू चला। हम ना जा भैया, तुसे जा, जा, तुसे सुखी रह जा, राज रह जा, अब हम ना जाब, हम जा। शर्त जाए। अच्छा, तू चला बेटवा घरे। नहीं माई, ये शर्त जाए, जब मम्मी माफी मांगी है तब। तो मम्मी कैसे आए हैं? ये लिए क्या आई? तू हमरे बदे रोवा जिन करा, हम ना जात है बेटवा, हम तो बुढ़ापा ना आवत है। अब मेहरारू जो गई, महतारी जो गई, कि बेटवा जो गई, एक के लड़किया बाटे, उहो कहत हम घरे नहीं आऊ। चला, अब माफी मांगे तो ठीक बा, अगर हमार बेटवा चला गए तो मेहरवो चली जाए अब। हम बहुत सताए बूढ़ा के, हमार बेटवा भाग गए। हमरा सुनबू अब? हमार कहा नाई करती उ कदो ने? हमार बेटवा बोलाए ले आओ। बेटवा वहाँ से गए। नहीं, हम ना। हमार बेटवा बोलाए ले आओ। जान का कहे सर? हाँ। कहे सर कि अगर मम्मी आज माफी मांगी है तो माई लौटे, नहीं तो हम माई संगे जाबे अब। एक हमरे बेटवा में माफी मांगे, हम ऐसे गलती नहीं करे। बता तोहर बात कैसे रहा? नहीं कहा करत रहो ओकर ना? चला जा माफी मांगे चला। ये बुलाए लिया वा। तू हमहू बेइज्जत कहीं ना होता हमसे। चलो। हमारे माँ भाई, हमको छोड़ के जिन जा बेटवा, तू चला गया रे, तू चला गया रे, हम तो नहीं, जैसे मार निकाल तो पड़ोस निकाल तुम सबके। नहीं भैया, ऐसे जिन कहा। ए माई, तू चला, देखा हमार बेटवा का बड़ा हो तो निकाल दे। ए, तू तो अपने सुंदराइती पर इतना घमंडी होइ गया हो कि हमहू के निकालत हो, बेटवा के दायक मांगता था। गोड़ धरते माफी मांगत ही, हम ना हमहू धमकिया रहे हैं एकदम से। का करी भैया? छोट पतोह से चल घरे। चले? चल अच्छा। चल। चला उठा। एक्के हमरे बेटवा बा। चला माफ कर दे, सही है बेटवा कहे अपने नाती के।